बहुत गर्मी है भाई, यह जान लियो कि पसीना बंदे नहीं हुआ। कहो बाबू। तै कहाँ रहिस रे? अरे हियाँ कहाँ तू बैठा है गर्मिया में? का करी गर्मिया में, हुआँ देहिया चुरई, यहो काबिल नहीं ससुर की कमाए तो तुमसे कहत रहन बियाहवा हमार कराए दियो, लेकिन तू मनते नहीं ना। बियाहवा कमात हो, का खाए घर में आए तो, यही गर्मिया में चुर जाए पतोहिया। अरे यार, चुर कैसे जाए, ई बताओ, जब बियाहवा होई जाए, बढ़िया पंखा मिले, कूलर मिले, बढ़िया बुलेटो मिले, बढ़िया ठाट के साथ घूमा जात है, संझा के जात शॉपिंग करे, दोपहरिया में बढ़िया एसी में बैठा जात। ए बच्चा, हाँ। कतना काबिल तू नहीं, तुहैं केहू दे दे। कौने तोहरे अस्ताव है जौन तोहरे पर बियाह कइ दे? काहे बियाह कइ दे अपने बिटिया के? तो तू चाहत हो गर्मी में मरो, मरो यहीं बैठ के। हम जाते ही कहूँ भगा ले जाब, ठीक है? कतना काबिल है तू कि बियाह करे देबो? चला जा, भाग जा लइके, सारे नहीं के। ई नहीं का आवे, सारे जीव बावत ही आई के।